का हो भयवा हरे, जय राम जी की। और सब ठीक ठाक बा? जमाना बहुत खराब है। अब मौसम देखत हा, इहे जान ल्या कि लुधियाना, पंजाब, हरियाणा, दिल्ली कुल पानी बरसत है, गुजरात, लेकिन यूपी आवत आवत बुनियाइन के रहि गवा है ना। और ऐसे मा जौन अटे आप सबका हम तो तस्वीर दिखावत ही भयवा हरे गाँव से, और खेती खलिहान भयवा लहसुन धनिया इहे सब बोवा है धुआंधार। टमाटरो बोवा बाटे, समझत हा? ई नाही कहे कि टमाटर नाही बोवा है, तो कुछ न कुछ हर चीज बोवा बा। अब पियरा देखत हा लहकत है और टमाटरो लहकत है भयवा। और ऐसे मा वक्त का तकाजा आटे कि आप सब भैयन ज़्यादा से ज़्यादा चला गया परदेस और अपने डॉक्टर भयवा के छोड़ के चला गया, मयाबो नहीं करते तू सब। और हम तो तोसी सबसे आग्रह कइके निवेदन करी थे बार बार कि आपके भयवा के एक यूट्यूब चैनल है, जेके नाम है डॉक्टर दिलवाले, जे पे आप सबका कभो नौटंकी, कभो आप सबका जौन अटे कीर्तन भजन, रामायण, कॉमेडी, तमाम चीज तो दिखाई सुनाई थे, लेकिन आप सब भैया अपने भैया का प्यार नहीं करते कि डॉक्टर भैया के चैनल तोहरे सब बिना इतना मेहनत करत हैं, वीडियो का शेयर करी जौन अटे। और अब आप सबसे तई तई गुस्सा लागत है, ओकरे बदले में ना गाँव में अब आलू खूब तैयार होत है और हरियर धनिया और लहसुन का पाती। अब भयवा हरे जान ल्या कि कचालू बनवाउब हम एक भगोला। अब जे भयवा डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल सब्सक्राइब न करब्या, वीडियो न शेयर करब्या, तो फिर सबका कचालू एक एक टाठी निकरवाई देब, अब बनवाई देबे बजड़ी के रोटी हथपोइया, समझत हा? अब उहे खात बैठा रहब्या। तो ऐसी बढ़िया है कि डॉक्टर भैया के गुस्सवावा जिन, और आप सब चैनल के प्यार करा। आप पे सब बिना तो चैनल है, है ना? एकदम गाँव के शुद्ध चीज आपका दिखाई सुनाई थे हम। प्रतापगढ़िया अही ना, आप सब तो जौन अटे न सौ पढ़ा न एक प्रतापगढ़ा। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री जब प्रतापगढ़ आवत हैं, तो ई लाइन जरूर कह के जात हैं, "सौ पढ़ा न एक प्रतापगढ़ा।" तो भैया हरे प्रतापगढ़िया, और चाहे देश में चौने प्रदेश से, देश से वो आप सब हुआ दर्शक, लेकिन आप सबके कुछ आनंद तो जरूरे मिलत होए। और ऐसन मौसम सुहाना है तो एक लाइन कहे चाहत ही, आनंद करें। साथिया नहीं जाना कि जीना लगे, मौसम है सुहाना कि जीना लगे, साथिया नहीं जाना कि जीना लगे। और जब साथिया की याद आती है दोस्तों, तो वह अलग ही नज़ारा होता है। और मैं तो कहता हूँ, है उनसे मिली नज़र तो मेरे होश उड़ गए, उनसे मिली नज़र तो मेरे होश उड़ गए। ऐसा हुआ असर, ऐसा हुआ असर कि मेरे होश उड़ गए। उनसे मिली नज़र तो मेरे होश उड़ गए। अब भैया हो, खेते बारी के बहुत किस्सा कहानी होत है, आप सब जानत है। वह बगलिया हमरे अरहरियो के खेत है, तमाम अरहरी के गाना किस्सा आप सब सुने होब्या। अब तो बहुत कम बोई जात है, लेकिन आप सब भैयन से आग्रह बा, निवेदन बा कि गाँव के मिट्टी के खुशबू के महक डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल पर आपका देखे के मिलत है। आप सब भैयन अपने डॉक्टर भैया के थोड़ा मदद करा। और भैया आपन चैनल जेकर नाम डॉक्टर दिलवाले है, चैनल का आप खुदो सब्सक्राइब करा, आपन साथी बंधु जे हों, भैया हों, उन्हों से कहा ना कि डॉक्टर भैया के मदद करें। ठीक है, मिला जाए अगली वीडियो में। और आप सब भइयन से आग्रह बा, निवेदन बा कि आप चैनल का सब्सक्राइब करा, वीडियो को शेयर करा। जय हिंद।